ललकी दखिनहिया। हाँ जिज्जी। अरे लिखी ना रपटा राउर पड़िला पयरिया, हेराइला हो साहब मेला में पतोहिया, हेराइला हो जोधापुरी मा पतोहिया। मिलाइ दा, हमरे वीडियो देखा वालन से हम्मै मिलाइ दा, हे सैया हमके अयोध्या घुमाइ दा, हे राजा हमके अयोध्या घुमाइ दा। अरे मोटकी बहिर होइ गए, सुनात नाई है, कहित है कहाँ गो कोइली? हे हाँ फुरे जिज्जी, कोइली नाई देखात ही अपने लोग के गलिया मा। हे जिज्जी कोइली, हे हाँ हो, अनाउंसमेंटवा कराइ दो तो। ठीक है, चलो मोटको, हम नाई जानत रहन, चार जनी का लिट्टी चोखा का ऑर्डर दइ दिहे है, मनई बनाए के तैयार राखे है। चलो ओका खाओ, तब तक हम हेरी मना। अब बड़े जने आई हैं, कहिए पैसा डाँड़ होइ गए, हाली हाली चलो ना, बिन मनई का लील लिया जा गबर गबर। चलो दादा, का हुआ? नया घाट, नया घाट, खोया पाया कैंप पे आने का कष्ट करें। आयन तो साहब, रपट लिख दियो ई। कोइली, कोइली देवी आ रही है, तुम्हारे है, चली आओ। ये लो, देखो पीछे आ गई, यही है गुलाबी साड़ी वाली कोयली देवी। कोयली अपने आइ गई जिज्जी, पिछवा देखा। ललकी दखिनहिया। हाँ जिज्जी। अरे कोयली दुल्हनिया का मर्दा फोन करे रहा रे, कहत रहा कि हमरे मेहररुआ का देखा करे, हेराए ना पाई बड़की माई। ये कहाँ बाघ लागत है, इतना जनी है रखायो वन है। दादा झिनकुआ का बप्पा सुन लिहिन। साँपे का कान हो तो सुनिहे नाई। बड़की माई जानत हियो, मेला तो बहुत करे है, बहुत मेला करे है छोटहिया पहिया। बाकिर तो अयोध्यापुरी अपने भरी जवानी मा पहली बाजी जात है। हाँ, तो देखियो, मेला मा सबके साथे साथे रह्यो, न हेराई जाबू। ऐसन करो न बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, तीनों जनी अपने सड़िया का अचरवा हमरे सड़िया मा लेव बान्ही कि जने हम हेराई ना। हाँ, बस कुछ बिकाए आवे, दौरी के लपको खरीदे करती, बस हम्मन का वही सड़िया खुल जाए। बड़ा तेज चलावत है ससुर हमार टरलिया टट्टरवा। हे ललकी दखिनहिया है। हाँ जिज्जी। अरे कुछ गावत बजावत चलाओ। जिज्जी तू ही गाओ आज। हाँ हो सही कहू ललका, कह दियो गावे मोटका। बहुत दिन भय मोटकी गाना नाई सुनेन। जिज्जी गाय दियो, गाय दियो। देखो बड़े जने कहा था बहुत दिन भय नाई सुनेन। अच्छा चलो दादा हम ही गाय दी था। अरे सोचा था झिनकुक बप्पा आज यही गाय दे सुन ली नहीं। पक्का जिज्जी? फुरे हो जिज्जी, बहुत ढेर दिन भय बड़े जने नाई सुनेन जिज्जी गाना। गाओ बड़की माई गाओ, हमार बुढ़ऊ सुनत चला। अरे वह गोरखपुर गवा गरहा पिछले सलिया खिचड़िया का मेलवा करे, तब सुने रहे, यही नाते सोचत हई ये सो गा के सुनाई दिए। अरे वही ललकनी, ओहर मुँह कर, न गिर परबे, और जोरे जोरे पकड़े रहो सब है। अच्छा जिज्जी, हम ओहर मुँह करी था, लेकिन तू गाओ। कोयली, तहूँ पकड़े रहे जोरे। पकड़िया है, पकड़िया है, बड़की माई जोरे पकड़िया है। गाओ, गाओ, हाली बतवा तना, चलो पहुँचे वाली है। ढेर जल्दी आन है करे ललकी दखिनहिया। हाँ जिज्जी सही कहू। अरे सुने के मारा तान है। खूब झक्कास गाए हमार मोटकी, साल भर होई गे तोरे मुँह से गाना नाई सुनेन। हाँ, हाँ, झक्कास गइबे, घबराओ ना। बहुत खुश है, कम से कम हमरे मुँह से गाना तो सुना चाहत हवे आज। सुनाओ बड़की माई। हाँ, हाँ, शुरू करी थे, सुनो सब है। हे राजा हमके अयोध्या घुमाए दा, हे राजा हमके अयोध्या घुमाए दा, कंपनी गार्ड सैया चल के देखाए दा, कंपनी गार्ड सैया चल के देखाए दा, हे राजा हमके अयोध्या घुमाए दा, हे राजा हमके अयोध्या घुमाए दा। अरे वाह मोटकी वाह। अरे चौड़े कूरे भर से खरीदब ओठलाली, जानब संग हैदरगंज से ल्याब सैया बाली। हमरे सब्सक्राइबर लोग से हम्मै मिलवाए दा, हमरे सब्सक्राइबर लोग से हम्मै मिलवाए दा। हे सैया हमके अयोध्या घुमाए दा, हे सैया हमके अयोध्या घुमाए दा। वाह रे बड़की माई, और गाओ जिज्जी, झक्कास। अरे फैजाबाद चौक से ले आइब हम नथिया, मसौधा बाजार का लगाइब हम बेदिया। अरे हमरे वीडियो देखा वालन से हम्मै मिलाए दा, हमरे वीडियो देखा वालन से हम्मै मिलाए दा। हे सैया हमके अयोध्या घुमाए दा, हे राजा हमके अयोध्या घुमाए दा। अरे हमार मोटकी दिल जीत लिहे। अच्छा ठीक है, तो दिला जीतन तो हई वाला टोकवा सुनो। लेक परी। ए साड़ी दिलवाई द सैया बीकापुर बाजार से, बीकापुर बाजार से, हाँ बीकापुर बाजार से। मान लियो बतिया हे सैया कही प्यार से, मान लियो बतिया हे सैया कही प्यार से। हे राजा हमके अयोध्या घुमाई दा, हे सैया हमके अयोध्या घुमाई दा। झिनकुआ का बप्पा एयरपोर्टवा देखाई दा, झिनकुआ का बप्पा एयरपोर्टवा देखाई दो। हे राजा हमके अयोध्या घुमाई दा, हे सैया हमके अयोध्या घुमाई दा। अरे हमारे जिज्जी मजा आई गए, गजब गठायु जिज्जी। ई कुल तो हम जनते नाहीं है अजोधा मा कहाँ है। जौन जौन गाना मा गायु है, कुछ लिहो ना, बताई देत हई। अब का कहत रहो भला भाई कि झिनकुआ का गाय के सुनाई दियो, गाय के सुनाइन तो डेराई गयो। हाँ, तो तहार गनवा सुनबे रहन, फरमाइश नाई। और रही बात एयरपोर्ट के, तो ये एयरपोर्ट अभी बनत है। हाँ, देखा जिज्जी पहुँच गवा गाय। हाँ, देखा सरयू जी का, ददई बहुत जाड़ा लागी, नहाब तो नाई चाहे जौन हुआ। चलो, जहाँ उतारब तहाँ एक्का साथे सभै रहो, बड़ी भीड़ है अयोध्या में। हाँ, हाँ। एक बार बोला ललकी दखिनहिया अयोध्या के कुल मनइयन की जय, जय। हाय रे दादा, एतना बड़ा रामचंद्र जी का कान के घमवा मा खड़ियाए दिहिस। हे रामचंद्र भगवान जी, हे रामचंद्र भगवान जी, जे तुहैं, हे तुहैं, तुहैं ना कहो, आप कहो, भगवान हो भली भाई, एतना तो जनही चाही। जे आपका घामे खड़ियाए है, तेका अगले जनम मा आपो ऐसे घामे खड़ियायो। ऊपरा से छतरी नाई धई दीन गोल के कि छाहे रहे भगवान। हे प्रभु, हमरे लोग का माफी दियो, हमरे लोग नाई खड़ियाए है। प्रभु जी, कुछ जाने अनजाने मा गलती होई गई तो क्षमा करो। हाँ प्रभु जी, देखो आ है आपसे मिला करती आपके धाम। हे प्रभु जी, यहाँ से जुगुर छल्ला बहिनी घरा केतने दूर है? सुनी थे यह जौन घटवा है और घटवा के बगलिया जौन क्रीम क्रीम कलर का मंदिलवा देखात है, वही के पिछवा वनका घरा है। प्रभु जी तो रोजे वनका घरा देखत होइहैं, तब और केतने ऊंचे हैं घरा तो देखाते होई। ए झिनकुआ कम्मा, अरे झिनकुआ कम्मा हो। हे जिज्जी, झिनकुआ का बप्पा बोलावत हैं। अरे बढ़िया जानिया। जिज्जी, वो हरिया मुहा करो, बढ़िया जानिया बोलावत हैं। अरे मोटकी बहिर होई गए, सुनात नाई है, कही था कहाँ गो कोयली? हे हाँ फुरे जिज्जी, कोयली नाई देखात ही अपने लोग के गोलिया मा। हे जिज्जी कोयली, बढ़िया जानिया कहा था, हमरे लोग तो ध्याने नाई दिहन। हे हाँ भला भा कोयली नाई बा हमरे लोग के गोलिया मा। अरे तो मोटको तीन जनी रह्यू, और ओका लइके चार होई गए, तो गिनक नाई चाही कि चार नाई है, तीन है। अब भला बा तू तब औरा जाओ हियराओ। तीन मिलिन का आदत है, तो का करी? आ दादा का कोयली का साथ छोड़े करा हमरे लोग का। अरे बपई, अब का होई? मढ़ी कई लिहू हमरे जीव का सब जनी। सुखे सार सौरी रखा में मेहरारू का, कहे रहन लइके सब जनी चला जाओ, विपत होई गया हमार। का करे वका लइके चली आ रही हूँ, खाली उ गाना गावे जाने ली, पूरे पछुआ का मालूम नाई है। अब भला भा का चिल्लात हो, पहली बाजी सहियर माया ही, हेराई गई हेरो ही। अनाउंसमेंट कराई दियो। हे बड़े जनिया, अनाउंसमेंटवा कराओ, के जना मिली जाए। हाँ, बड़े जनिया। हे हाँ, हाँ, अनाउंसमेंटवा कराई दियो तो। ठीक है, चलो मोटको, हम नाई जानत रहन, चार जनी का लिट्टी चोखा का ऑर्डर दे दिए है, मनई बनाए के तैयार राखे है। चलो ओका खाओ, तब तक हम हेरी मन है। कोयली का हिस्सा क्या खाई तब? अरे मोटकी, जब मिली तो उ खाई अपन हिस्सा। पहले चल, जहाँ बैठा है वहीं बैठ के खाए, वहां से घुसक्यो ना तीनों जनी। चली था हम, हमरे पीछे पीछे आओ। विपत होइगा हमार, चली आ रही कोयली का अयोध्या देखावे। हे प्रभु रामचंद्र जी, मिलवाए दियो कोयली का ई। बहुत दुखी होई गई, कौन मुँह लइके जाबे प्रभु। नरदहवा जिए नाई दी, बड़ा हरामी मनई है। प्रभु जी इज्जतिया राख दियो, बहुत बड़ा गलती होई गई, नाको लइके आवा गा कोयली का। करिया करिया ही प्रभु जी मिलवाए दियो। प्रभु जी मिलवाए देबो तो अब जात के फिर मिलाए अइबे तूसे, तूसे नाई मने आपसे। मोटकी, अब का करत है आ वाली? या ललकी दखिनहिया, चल रे, चल गोहार लगाए हुए। चलो जीजी, आओ हाली हाली कुल मिली। चल रे दखिनहिया हाली लपक। चलो तू लपका तो हमहू लपकी। ना जनी कहाँ कोयली रह गए। अरे तीन जनी के आगे ओकर होशिये नाई रह गई रे। चलो पहले पेट भर भौरी खाए तो बन्ना हेरी जाई। अरे कुर्सी रखी है, कुर्सी पे बैठ के खाओ तुम लोग, क्यों नीचे बैठ गई? कुर्सिया पे हमरे लोग बैठ सकत रहन? कहीं बिल्ला मोहर ठप्पा लगा है क्या कि नहीं बैठ सकती हो, नीचे बैठकर खा रही हो? पता नहीं किस जिले से चली आई हो, तमीज उमीज लग रहा कुछ नहीं है। रहे दो भौरी वाले साहब, बड़ मनइन का हुआ कुर्सिया ना। हाँ, पढ़ा लिखा मनई बैठ के कुर्सी पे खात है, हमरे लोग नाई पढ़े लिखे है, कहाँ चली जाई कुर्सी बैठ के उनके बगले खाई? अगर केहू जने कह दिया दस्तखत उस्तखत बनाओ, तो दस्तखत उस्तखत बनाओ ही नाई जाना जात है, कहाँ कह दे कुर्सी पर से उतराओ। हाँ, कुर्सी पर बैठने के लिए दस्तखत बनेगा? क्या जाना बनता हुआ जोधापुरी में। सुन रही हो सब लोग, जो गट्ठर वट्ठर फैला के इत्मीनान से बैठ के भौरी का आनंद ले रही हो, आएगा बंदर अभी गट्ठर लेकर भाग जाएगा। संभाले रहो अपना अपना। हे जीजी, गठरिया संभार्यो, नाई बानर लइके चला जाई। देखो मनैया कहत है। कहाई दे मनई का, सहियर का बानर हुआ, देहाती गठरी का करिहैं। बड़ मनइन का गठरी लइ जइहैं कि हमारा न का। बड़ा बढ़िया भौरी बना है रे। अ जीजी, हमरे तो डर लागत है, हम ही गए रहन कोयली के यहाँ कहा कि कोयली चलबे। ये यह देखो, ललका जीजी तो खाते पीते के होसात ही, पहले खाए पी लो सब है, तब बाद में हेर जइहैं। हाँ, जैसे तू कह दिहु कि पहले खाए पी लो सब है, तब बाद में हेर जइहैं। तुहे तो खाली पेटवे देखात है, हमरन का तो चिंता मारे डारत है। ई भौरी औरी नाई सरकी हमरे। चाहे दादा सोने का भौरी लाग दे दिए, तो नाई सरकी। आ जीजी, दुई कौर पेटवा मा रही तो दौड़ दौड़ हेरिउ पैबू, जानिउ। हे जीजी, सही कहत बा दखिनहिया, अब बड़े जने अइहैं, कहिहैं पैसा डाँड़ होइ गए, हाली हाली चलो ना, बिन मनई का लील लिया जा गबर गबर। चलो दादा, का करी, कोयली का मुँह देखात हरिये। अरे हमारे जीजी, हमरे तो डर लागत है कि कोयली का कौनो उठाए ना लइगा होए। अब तो कोयली जाने केकरे साथे ही। अरे तुम लोग यहाँ कौन सा पवारा गा रही हो बैठकर जी? जल्दी से जगह खाली करो, मेला का समय है, लोग आते जाते रहेंगे, भीड़ इकट्ठा करके बैठ गई हो और 10 ठू साथ में गट्ठर ली हो। ई मनैया तो और, हाँ, गट्ठर गट्ठर करे है, गठरी नाई कह पावत है। सहरवा के मनहियन के कहाउक तमीज नाई होत। खाइ लो जिज्जी, खाइ लो, चलो, जबरदस्ती चलो खाइ लिया जा, का करा जाई, अब बड़े जने अउते होइहैं। खा लो जल्दी, फूटो यहाँ से। खा रे, खा कुल मिली, मनैया तो और बोलत है। हे जिज्जी हो, देखा जुगुर छल्ला बहिनी की स्कूटिया। हे सही जिज्जी, जैसा जुगुर छल्ला बहिनी की स्कूटिया। हे हाँ रे। फिर बकवास शुरू कर दी सब लोग, जल्दी जल्दी खाओ, वो मेरी स्कूटी है। हे खा रे, मनैया का हुआ। नया घाट, नया घाट, खोया पाया कैंप पे आने का कष्ट करें। आयन तो साहब, रपट लिख दियो ई। किसका? अरे जेहरा, अरे जो गायब होते हैं उनका। साहब यही मेलवा मा हेराई गए। साहब तनिक जल्दी करो। नाम वाम बताओगी कि ऐसे? खोया पाया कैंप, खोया पाया कैंप, नया घाट, नया घाट, अयोध्या, अयोध्या। साहब जी, जौन हेरान ही ओकर नौवा लियो। अरे तो मुझे क्या मालूम, जब बताओगी तब जानूंगा ना। बताओ रे मोटकी। बतौतियो नाई, कौनो हमरे रपट लिखावे आवत है, जौन हम बताए पइबे? नरक कइ दिहे ही मोटकी, लइके चली आ रही सहर मा। बताइए, बताइए जल्दी, क्या नाम है? झिनकुआ का बापा, तोहरे मुँहा मा दही जमावा है हो, बताए नहीं पावत हो कोयली देवी। अरे साहब जी, कोयली देवी। कितने साल की है? साहब, साल वाल उ तो नाई बताए रही, खाली कहत रही कम उमिर का है, कम उमिर का बा साहब। लिख लियो साहब, कोयली देवी कम उमिर की। अरे, मैं अनाउंसमेंट करूं और उसमें चिल्लाऊं कोयली देवी कम उम्र की? हाँ तो साहब, कम उमिर का है तो कहबो नाई, कहूँ बूढ़ी थोरो नाही। चलिए, आप हमारे आगे खड़े हैं, आप बताइए, उन लोगों को रहने दीजिए और सही सही बताइए, मैं अनाउंसमेंट कर दूं। देखो साहब, ज्यादा तो हम उनके साथे रहित नाई है। देखिए साहब, ज्यादा तो हम उनके साथ रहते नहीं हैं। इन्हीं लोग रहती हैं। जवन मेर हेर पावे, जैसा ढूंढ पाइए ढूंढिए। उसका फोन नंबर बताओ। फोन नंबर वंबर तो इन्हीं लोग जानत होइहैं। फोन नंबर वंबर तो यही लोग जानती होंगी साहब। साहब, फोन नंबर वंबर नाई जाना जात है, इतने जाना जात है, करिया करिया बाय, गढ़निया बड़ा सुंदर है साहब, और बहुत बढ़िया गावैली। हाँ साहब, अभी नवा नवा बियाह भा है। अरे तुम लोग तो पूरा हिस्ट्री ही बताने लगी, चुप रहो तुम लोग। एक लोग आओ मेरे बगल में खड़ी होके और बुलाओ उसको, हो सकता है आवाज पहचान जाए तो जल्दी आ जाएगी। जा रे, हे ललकी जा, जाओ हो, हे दखिनहा, तू जाओ। हम नाई जाबे दादा, कही तो बड़की जिज्जी जाए, हमरे डर लागाला वैसे पुलिस। जिज्जी हो, तू ही चली जावी, डरात बा दखिनहिया। तो तुहे का भय, तू ही चली जातिउ, दूबर पातर हियो। अरे क्यों, मोटे आदमी नहीं आ सकते हैं? जिसको ज्यादा जानती हो वही लोग यहाँ आएं। साहब, ज्यादा बड़किया जिज्जी जानत ही, इन्हीं ढेर मोहात रही। हाँ हाँ, हम ही ज्यादा जानत ही कहो, तोहरे लोग का नाई जानत रही, तोहरे लोग तो हमरे सथवे रहत रही। काहे जिज्जी, कोयली हर घड़ी हर बतिया में कहत रही, बड़की माई तुहे ढेर मोहाइत है, तो तू ही जा बोलाओ ओका माई कम बोल बोल, तुहे ज्यादा चीन्ही। आइत है साहब, हम ही आइत है। साहब हो, गठरिया यही धई दिहन, कौनो डर तो नाई ना है? अरे मैं तुम्हारा गट्ठर रखाऊंगा? बड़ा हरामी है साहबवा। जल्दी आओ, जल्दी। आइत है। ये झिनकुक बप्पा, गठरिया देखा करो, पीछे है भला भाई। अरे मोटकी, चल तो पहिले बोल मायके में, हम रखाइत है गठरी। साहब, कहाँ बोली? आओ मेरे बगल में, यहीं से बोलो। आइत है साहब। ऐसे माइक पकड़ के मुंह के पास लगाओ। और साहब तू? अरे हम क्या तुम्हारे साथ ही बोलेंगे? तुम बोलो, बुलाओ इसमें, तुम्हारी आवाज पहचानेगी तो आएगी। अब बुलाओ उसी में। कोयली, कोयली। अजीब अजीब लोग आ जाते हैं गांव से मेला देखने। कोयली देवी आ रही है, तुहर बड़की माई। पता बताओ, पता, पता। खोया पाया कैंप नया घाट। कोयली, कहूँ बोलिया सुनत हो तो चली आओ रिया। खोया पाया कैंप नया घाट पर। साहब हो, कहो तो ठू गाना गाई के बोलाई दी, गनवा जल्दी जानी कि हमार बड़की माई गावत ही। अच्छा जल्दी लेकिन करो। हाँ हमारे जिज्जी, गाई के बोलाओ अपने कोयली का। साहब, मने मिल जाई? और क्या, अपने परिजनों का आवाज सुनकर लोग यहाँ तक पहुंच जाते हैं कि ये तो हमारे घर के हैं। माइक का आवाज सुनते सुनते यहाँ तक पहुंच जाएगी, लोग पूछते पूछते यहाँ तक पहुंच जाते हैं। चलल जा साहब, तब तो बहुत अच्छा है। बोलाओ रे मोटकी, जैसन बोलाए पाओ, परेशान होइ गएन हम। हेराइला हो हमार मेला में पतोहिया, हेराइला हो हमार मेला में पतोहिया। अरे जाब मेला में पतोहिया, हेराइला हो जोधापुरी मा पतोहिया। अरे थाकी गइल हेरत हेरत हमरौ नजरिया, हेराइला हो जोधापुरी मा पतोहिया, हेराइला हो खिचड़ी मेला मा पतोहिया। अरे लेके वका आवत रहली अपने ससुरारी से, राम पैड़ी घाट उतरली हमहू ट्रैक्टर टाली से। अरे छूट गइल वकर हाथ लेहली जब तरकरिया, हेराइला हो खिचड़ी मेला मा पतोहिया, हेराइला हो साहब मेला मा पतोहिया। अरे करिया करिया बाटी साहब तावा जैसन करिया, पतोहे के बिना हमार होई ना गुजरिया। अरे सीधा पल्ला मरले बिया साड़ी बा गुलबिया, हेराइला हो हमर मेला में पतोहिया, हेराइला हो साहब मेला में पतोहिया। अरे लिखी ना रपटा साहब पड़ीला पयरिया, हेराइला हो जोधापुरी मा पतोहिया, हेराइला हो खिचड़ी मेला मा पतोहिया। कोइली, तोर बड़की माई रे, कहाँ है? चली आओ। ये लो, देखो पीछे आ गई, यही है गुलाबी साड़ी वाली कोयली देवी। अरे जिज्जी आइ गए, कोइली अपने आइ गए, जिज्जी पिछवा देखा। अरे हमारे जिज्जी कोइली आइ गए। अरे झिनकू कमा, तोहरे गाना बड़ा दम रहा हो, आइ गा कोइली। अरे कोइली, कहाँ रहे तैं? बड़की माई बहुत हेरेउ, बहुत हेरेउ तोहरे लोग का। कहे ना रहन तोहरे लोग से कि रुक जाओ, नहाई के गुलबिया रंग के सड़िया पहन ली, तो हमें छोड़ के चली गई। अरे दुल्हनिया, केहू नहीं छोड़ा है, केहू नहीं छोड़ा है। हमरे लोग जब नहाने नी तो बड़का श्री रामचंद्र जी का मूर्ति रहा, तो कहा गा चली वहीं। जब गवा ग देखा ग दादा, पतोहिया हइये नहीं। अरे हम बताए रहन रे पतोहिया कि कोइली कहाँ गए, तब इनके लोग चौंकी हैं, झूठ बोलत ही। हाँ मने उहे दुल्हनिया, झिनकुआ का बप्पा कहिन कि कहाँ ग कोइली, तब तक तो हमरे लोग सनकेन दादा। बड़की माई जो तो मायकवा में गनवा ना गाए होती तो तुहे हेरे नाई पाइत। कहे नी गनवा सुनेन जब तो कहे नी तो हमार बड़की माई हुआ। अब मायकवा का बोलिया सुनत सुनत जोने जोने वरिया सुनाए घुमड़त घुमड़त आई गए तक। और ई पुलिसिया धैजर पुतवा हमें हेर नाई पावत रहा। ए, गिरफ्तार कर लूंगा, पुलिस को गाली दे रही हो तुम। हाँ नहीं तो। देखो बड़की जिज्जी गाना गाई तब्बे मिलिस दुल्हनिया। चल दुल्हनिया भौरी चोखा खाए ले। चलो खाई लो, इनके लोग खाए ही। और अब की ना हेराए बताई दिया थई। नाही बड़के बप्पा, अब की नाही हेराब। चलो खवाओ भौरी, 50 ठौरा खाबे, बहुते जोर भूख लागा है। ई तो मारी मिटाई दी बाऊ, 1000 रुपया लेके चला रहन, 50 भौरी खाई। साहब, ये हुआ हमार पतोहिया। अरे ले जाओ, यह हुआ तहार पतोहिया। लग रहा है जैसा मुंह दिखौवा देंगे। फुटो यहाँ से, चलो, गेट आउट।